ये दीदी, दीदी, जानत हो, इन्हन खेलत हैं न साथे ना, अब्बा जौन मार करिहैं कुलिन, हाँ, देखो आपस में कौन मेर कुल भिड़िहैं, ई सलोनिया फुलगेनवा दोनों मिली। ए बहिनी, मार करथिन नाहीं इन्हन, हाँ, इन्हन एकदम अपने माई के पड़ गइन, जैसे इन्हन का माई वैसे, जैसे काकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया, हाँ, एक ठो हमार बिटिया बा इतना गढ़ू गंभीर। हे, हमहू खेलाई न्यो, हमहू खेलाई ले दीदी, तोरे चमकेले अकेले खेलत न्यो। ऐसन बा नाई, हमरे लोग बड़ी बड़ी है। हाँ, अब बड़िन के बीचे में छोटन के नाई खेले के चाही। तू जा अलगे खेला। खेलाई लियो, खेलाई लियो, काहे ऐस कहत हो दीदी, खेलाई लियो। इहो खेल ली हमरे लोग के सथवा। नहीं तो जाके बुआ से कह दी तो बुआ हम लोग के गरियबो करिहैं। ई कौन मेर बा चुरैले से? ई हमरे लोग के साथे नाई खेले लायक बा। हम लोग इतनी सुंदर खूबसूरत है। ई जा, कौन मेर बनी है ये गन्हाउरे सब देखे घिना लागत है ये नहीं। हाँ, जा तू अंदर, हम लोग के साथे नाई खेलबू, हम लोग अकेले खेलब। मनाई दिलाया, मनाई दिलाया। ए अम्मा, अम्मा ओ, ए अम्मा। ऐसन बाटे, तोहन के ज्यादा मन बढ़ गवा बा, हाँ? ज्यादा तोहन के मन बढ़ गवा बा, मारे के मांगत है का? भाई, इतना मारब कि हड्डियाँ टूट जाई। हाँ, ये सुनत है हम, सुनत है। ए अम्मा, इनके लोग कहती हम चुड़ैल सोइया, हम सुंदर नाई है, यही नाते हम नाई खेलैया। हाँ, ये बहुत खूबसूरत है ना, हाँ, बहुत खूबसूरत है। ऐसन बाटे, पकड़ के झटवा फूक देब तोरे सबके। हाँ, दिमकवा ठिकाने पर हो जाई, बड़ी खूबसूरत ही ना। ए बुआ, ए बुआ, हमार काहे झोटवा उखाड़त है? हम काउ कहे ना? हाँ, हम काउ कहे ना? हम तो नाई कहे ना, सलोनी दीदी कही है ना। ए बुआ, ए बुआ, जाना तू? ए बुआ, तू द्या दुआ, हम घर जाई, तू खा गुआ। मारब ओखरा पसरी जाबू। हाँ, भतार काटो लोगन। हाँ, बहुत तोरे लोग के बुझ नहीं आवत है। तोरे लोग का माई अगर दुश्मनी लिया तो ठीक हो नंद होई, लेकिन तोरे लोग और अइया माई बन जाती हो ना, उनके लोग से बढ़ के चार जवा होई जाती हो। ऐसन बाटे, हमरे बिटिया के छुयू ना, हाथ कलम कई देबा, जान लिहू। यही देखत है तोरे सबका मन बढ़ई। हाँ, हमार गुस्सा हमरे बिटियन पे उतारू ना, जान लिहू। ऐसन बाटे भौजी, इज्जत जोगई था तो ओकर फायदा ना उठाओ, जान लियो। हाँ, हमरे बिटिया का तहार बिटिया काव कहिस, चुरैल कहिस, चुरैल। नहीं अम्मा, नहीं अम्मा, हम नहीं कहना, हम नहीं कहना। अरे हम जानित है, हाँ, हमार बच्ची कही नहीं सकती कुल, ऐसन हम संस्कारवे नहीं दिए अपने बिट्टी के। हाँ, जस तोहार बिटिया ई झूठ बोलत है, हाँ। नहीं मामी, नहीं, हम झूठ नहीं बोले ना, झूठ नहीं बोले ना। अम्मा सलोनी दीदी, अम्मा सलोनी दीदी भगाई है, मारी है, कहिए चुड़ैल है, तू सुंदर नहीं है, तू हमारे लोग के साथे ना खेलो। हमें विश्वासे नहीं है, हाँ, कि एन्हन ऐसन कही है, तू ही झूठ बोलत हो बच्ची, हम जानित है अपने माई खान हुआ बू। का हुअत है, का हुअत है दादा, कैसन सुअर हुअत है यहाँ, कैसन हुअत है? सुबेरे सुबेरे पूजा करे जगही पे भजन हुअत है, हाँ, भजन कीर्तन ही वाला हुअत है, हाँ, कौन ऐसन एही जुनिया तांडव होई गए, हाँ। ऐसन बाटे अम्मा, जात ही हम अपने ससुरारी, हाँ, इतना अपमान सुन के और नैहरे में नाई रह पाइब, हाँ, ससुरे में तो हम सहिबे नाई करित, हाँ, नैहरे में हम सही के नाई रह पाइब। हमरे बिटिया के दिना जोरे मारी जात है, झोटा उखाड़ के कही जात है कि तू चुरैल अस हऊ, तू हम नाई खिलाइब। ओकरे बाद उ मोटका भाभी आही ऊपर से लड़े हमसे, हाँ, हमरे अपने लड़कन के गलती नाई सुनी और हमरे बिटिया का ही डांटे। ऐसन बाटे मोटकी, हाँ, तोर इतना हिम्मत होई गए कि हमरे नतिनिया के ते डांटे है, हाँ, इतना हिम्मत होई गए का? काहे उ कुल तार नतनी नाई हो का? हाँ? सुबह सुबह अकेले पाई के तार बिटिया रानी हमरे फुलगेनवा झोटा फूके जात रही है, जानियो? ऐसन बाटे हुए नतनी काहे नाई? नतनी हो तो मूड़े बैठी है का? हाँ? इनके लोग मूड़े बैठी है, हीरोइन बनत ही, हेमा मालिनी अपने आप के। अरे अम्मा, उ कुछ कहबे नाई किहिस है। हाँ, दीदी के बिटियावा, बस ये खाली कहिस है कि हमा खेलाई लियो। तब तक है इनके लोग ओकर चुरकी उरकी पकड़ के हिंचे लागे, कही तू सुंदर नाई है, तू चुरैल अस हऊ, तुहे नाई खेलाइब हम। हाँ। अब बुआ सही बोली, ना तो तार खटिया खड़ी बिस्तरा गोल कई देबे, जान लियो। हम कहे ना हम। अगर बताई देबू ना, तो जौन मम्मी का क्रीमिया चोरा के लगावत रहू, हम बताई देबे, जान लियो, हाँ। कहो, छोटका, हमार क्रीम लगावत रहू का? निकार, निकार, चुप्पे, चुप्पे। हाँ, हमार क्रीम लगाबे, कहीं हमार क्रीमिया काहे खत्म होई जाता है? हाँ। अरे भौजी, कहे देबू जौन ई कहे छोटकी, हाँ? तार ई बिटिया बड़ी झूठी न बाटे, हाँ? और ई कुछ ना ऐसन बात, हम तार क्रीम उरीम कहियो निकाल के नहीं लगाई। ए बुआ, झूठ ना बोली, जान लिहू। हम अपने आँखी देखे है, हाँ, कि हमरे मम्मी का तो ब्लाउजवे चोरा के पहिनत रहू है, हाँ, तो हम लोग कुल जानी थे, जानू। अब बुआ ज्यादा हमसे उड़ी ना, हाँ, जौन चुप्पे चुप्पे पिछोरवा ले जाई के बतुआत हूँ ना, बतियात हूँ मोबाइलिया से, फुफ्फा से कुल बताई देब, जान लेवा, आयासी करत हूँ जौन ना, यहाँ आए आए हमरे किए, कुल बताई देब, जान लिहू। अरे। बाप रे बाप, दैया रे दैया, मैया रे मैया। अरे बाप रे बाप, कौने मर्दे से बतुआत ही तहार बिटिया रानी, बताओ है। भाई बहिन सुनिहैं तो काव कहिहैं, लड़िके काव देखिहैं, काव बतइहैं। अइसन बाटे ना, तहार बिटियवे कुछ कम नाई है। हाँ, दूधिक धोए नाई है। हमें लागत है कि उन्हन जल्दी बिगड़ी हैं, काहे से दूसरे के ज्यादा खुराफात उन्हन दिया खातिर ना करत ही। हमें लागत है तुमसे 10 जवा बढ़ के होइहैं तहार बिटियवे। हाँ, अइसन बाटे अम्मा, तोहरे यहाँ रहे लायक नाई बा। ई जान लो, तोहरे यहाँ मोहल्लवे खराब होइगा बाटे। हम आपन बिटिया लइके जात हई। अइसन बाटे मोटका, तू तहार बिटिया दूनो बदराना है। हाँ, तोहरे लोग का मुँह नाई लागे लायक बाटे। हाँ, तोहरे घरे केहू आई नाई, मनई नाई आई है, कुत्ता एक ठो मूती नाई, मनई मानुष के दूरे जान लियो। हाँ, अगर आज हमार बिटिया चली गई ना, तो जान लो हमसे बहुत बुरा होइ जाई मोटका, बहुत बुरा। जान लो अम्मा, आज अगर दीदी गई घर छोड़ के तो हमहू चल जाबे। हाँ, तोहरे यहाँ रहब नाई, तोहरे यहाँ रहे लायक नाई बा। आ तोहरे यहाँ नतनी तोहार पतोहन के राज होइगा बाटे ना, अब हमरे लोग का कौनो जोड़ती नाई बा। अइसन बाटे, खेलाए लिए हुई तो बात खतम होइ जात है। हाँ, ई तो हरामिन मारिस हमरे लोग के कहूँ भंडा फोड़ ना कइ दिए। हाँ, कि काहे खेलावत नाई रहन, कहूँ हमरे लोग के गलती ना निकर जाए। हाँ, कहे रहन ना दीदी तुमसे, कहे रहन है कि खेलाए लियो, खेलाए लियो, लेकिन तुम मानू नाई है। हाँ, अब झेलो, देखो बुआ उआ रिसियाई जात ही घर में से। अइसन बाटे बुआ, ना जाओ, हैं, जानियो, अब कुछ कहब नाई तुहैं, हम लोग कब्बो नाई कहबै। हाँ, अब खेलाए लेबे न, जौन है नगिनियो ना आग लगावत ही, एन्ने खेलाए लेब हमरे सब, लेकिन तू जाओ ना, तू रुक जाओ। हाँ। देख लो अम्मा, जबनिया देख लो। हाँ, नगिनियो कहत ही हमरे बिटिया का, ये बहुत सुंदरी है। हाँ, हमार बिटिया करिया बाटे ना, यही के नाते इनके लोग देख के जरत ही, गुस्सात ही। ए सलोनी, अब तहार राखी लगाई जबनिया खींच लेबै। हाँ, तू कम नाई हऊ। हाँ, बहुत तेज जबान चलत है तुरबुर तुरबुर। हाँ, बुआ तुसे बड़ी है कि नहीं? लेकिन एको जबान पट्ट नाई करबू, देखत है। हाँ। अइसन बाटे, सुनत है वही पिछवारे से। हाँ, हमरे बिटिया सब डांटत बाटे। हाँ, हमरे बिटिया का आसान पाई के बस हवे। हाँ, ई ना जानू कि हम सीधी आई तो हमार बिटिया का सब जनी दपोच ले जाबू। आ जीजी, तुसे ई उम्मीद नाई, हमरे बिटिया का डांटत ही। अइसन बाटे ना ललका, तहार बिटिया अइसे है ये बाय। हाँ, ओकर जबान बहुत चलत है, ओकर जबान रोक लेना तो घर में कलेश होइ जाए, जान लिया। काहे, और घर में सब सीधा बैठा बा का, हमरे बिटिया के जबान तेज बाटे? अइसन बाटे ना, इहे सब जनी बढ़ाए रहो अपने बिटियन का मने। हाँ, ससुरारी में जाके टिंगानी तार दई हैं। हाँ, और बड़ी होई का तुम्हें फटवे पे मारी, फटवे, फटवे। हाँ, जब देई चुतर 10 लाख तब पता चली। अइसन बाटे, हमरे बा तब तो हम सहब। हाँ, जेकरा नाई बा ऊ का सही? नाई भौजी, देखित है तोरे लोग बिटियन का बहुत मन बढ़ाए है। हाँ, हमरे बिटिया के दबोच लेत है तहार बिटिया। हाँ, अरे बड़ी होई गई सलोनिया, सबसे बड़ी होकर समझदार हो चाहिए ना। हाँ, ऊ तो इतना लेपही लाए ना पोतही लाए। हाँ, जस बाय ऊ। तहार बिटिया लेपही लाई ना पोतही लाई। हाँ, हमरे बिटिया के बारे में कुछ कहियो ना, जान लिहू। जा दीदी, सलोनी दीदी, तोहरे ही नाते इतना झगड़ा हुअत है। हाँ, अगर खेलाए लिए होतू तो इतना बात बतंगड़ नाई बना हुअत। कौन जरूरी है ओका गरियावे का? नहीं, चुपे रहू ललका। हाँ, अपने बिटिया जहाँ गलती बा, वहाँ गलती लिया। एकर जबान तुरही देखत ही बहुत चलत है। हाँ। ई सलोनिया मोबाइल लइ लइ दिन भर गेम खेली। हाँ, उहे सोचिस कि अब देख ले जाए कहीं सबसे, यही नाते खेलाइस नाई है। हाँ, गेम के चक्कर माटे। हाँ, ओकरे बाद ओका गरिया वरिया, ओकर बार बार नोच ली सलोनिया तहार। नाई रे अम्मी, नाई, बार बार नाई नोचन है। हाँ। अरे तू सफाई ना दे बच्ची, हम सबका बहुत अच्छे से जानित है। हाँ, सब जनी तू ही सहज पाई होबू ना, तू ही सहज पाई गए होबू कि तू ही के लइ ले लपेटे में, हम जानित है अच्छे से। अइसन बा भाई बहिन, हाँ, हम इनका लोग के समझाए, घरे के बात घरे में रह जाए, हाँ, नंद वंद रिसिया के ना जाए पावे, नहीं तो बहुत बेइज्जती होई, हाँ, छोट छोट बाती खातिर, हाँ, और लड़कन के रही बात गलती हमेशा लेव चाहे जौन लड़का लिही नहीं, हाँ, अपने बेटियन का, और लड़कन लड़कन खातिर बड़े में ना झगड़ा होए पावे, हाँ, एका विशेष ध्यान देवे के चाही।